चौकीदार, कहाँ रह गए? केहू बे, केहू आए नाहीं? इंद्र की जय! इंद्र की जय! इंद्र की जय! ए हाथू। हम देवराज इंद्र हई। हो बा कतौ के इंद्र, लेट कैसे कइ दिहा वोट पड़ता है आज? अरे का करी, तो रस्तो में आवत रहे, बहस होइ गई रावण से। हमसे उसे ना मतलब, लेट करे, हाँ, जल्दी जल्दी वोट करा। अरे जल्दी करा। रावण हरन कहाँ रह गए? रावण पता नहीं, आवत होए कतौ। सही से लिखा। ला। हे इंद्र, कहा ठप्पा लगा? लगाए देखे नहीं। अरे आराम से, आराम से, तेल लगा पूरा ओकर लगाया जाता है। ए इंद्र, काम करते हैं अंदर। अब नहीं। चला बाहर। अरे सही से उठवा। नहीं अंदर। चल हो, रावण कहाँ रह गया हो अबे तक आना? रावण आवत होई, फोन तो आ रहा। चौकीदार कहा कि वो उनका देख कहाँ रावण? बोला। ए रावण, कहाँ रह गया? आवा जल्दी। अरे, नाचत का बाटा? अरे, ये बताओ। हाँ। ओटवा यही पड़ दो का? ये बताओ, तू काहे खिला था? तोका पता ना है ना, हम पी रहे हैं ज्यादा, हमका इंद्र के ऊपर गुस्सा लग बा। वो कुछ कहीं ना पाऊ, बाहर दाए मार खाई गए, चला बता। हम बताई, हमार सैनिक होके हमरे खिलाफ बोलत है। अरे महाराज, खिलाफ नाहीं बोलत है। चुप रहो। अगर इंद्र हियाँ देखाए गए, यही वोटर के लगे मारब उनका। अरे खेव लाग है। हम ही नहीं रावण। हाँ? वो तो भाई ठीक हो जावे अब। रावण हाथ लेट हुआ। ये तई देरी कई ये बहुत लेट के देर रावण हाँ? जौन है। अरे हम लंकेश रावण है, लंकेश रावण। अरे ई सब करेरा सही हो। आराम से, आराम से, आराम से चला। खड़ा रहा। रावण सही से, दारू उरू ज्यादा पी ली का? अरे हम दारू तो पी ले बाटी, हमार जल्दी पर्ची काटा। हाँ, काटा होता, ठप्पा पर्ची लगा। काटा है लेकिन ला। ठप्पा लगाओ। ला। आज हम जीतब, हम कुल वोट जीतब। ऐसे लगाई के। सैनिटाइज। हाँ, सैनिटाइज। हाँ, एका लगावा। अरे आराम से, आराम से, तेल आराम ना से। होई। अरे तेल न होई, ओका हमहू जानत ही। चला, डाला वोट अंदर। अरे चलते ही। हाँ, हाँ, चला, चला, नहीं तो। चला जल्दी। अरे लिख रहा था ही चौकीदार। इतना देर वही में काम करत रहे। ठप्पा मारत रहे। अंदर वो ठप्पा तो यहाँ लगाया है। हमका जीते का है अब के चुनाव निशान। और सरक राजा बने के बाटी और तू। ये बकवास जिन करे, मारब चार डंडा, भाग जाबे, इहे जान ले, जवन बात है। करे, हमार तो यहाँ कौनो जीते ना है ना। गाँव इज्जत रहे, दारू पी चलाए के किसी आए बैठे। अरे चुप, हम देखत ही जवन चौकीदार हो, हमका घसीट के बाहर कर देते। ओटे घर आए, ऐसा अधिकारी है, डंडा उठा के मारी है। अरे हम ना आए जानत रहे, लेकिन अब की बार हम जीतब। इंद्र कहाँ बाटन, अभी तक दिखान नहीं लागत है, हमका देख के भाग के कहाँ से? भाग ना, वो खड़ा बाटे पिछुआ। चल देखी तो। राजा की जय, लंड राजा की जय, लंड राजा की जय। अरे हुआँ रावणा पहुँचा बाटे भाई, कुल फर्जी वोट डलवाए ले सार, जल्दी चला। चला, लंड राजा की जय। कहो। ए, हाँ तू। हमका ना चिंता, हम लंड राजा ही, लंड राजा। बाबा के तो लंड बन, हिंगे इतना लेट कैसे? जवान समार बात करा, हम राजा ही राजा। राजा बता, हम अधिकारी है, अधिकारी। ई चलाई दे ना, चला, कहीं रहिन जाबा। लंड राजा, ये जाना तीन पाँच दिन करा ठीक है, नहीं तो भाई जमाना चौकीदार के बोल दे तो तोहे मार खदेड़ दे हियां से। ए अधिकारी, अपने औकात में रह, नहीं ई मार मार आज दुल कह देब तोका। रावणा को दिने मार रहे, समझे? हमार वोट जल्दी कर डाला, समझे? हमार सिपाही वोट देंगे हमका। हे चौकीदार, मार भोसड़ी वाले, भाग जाए, कब से ड्यूटी मारता है। कहाँ रह गए? अरे बचा सैनिक हमका। अरे सैनिक बचा। अरे बचा। अरे सैनिक मार गए। इतनी देर कर अरे चला भागा से। चला। राजा पर्ची फाड़ दे। फटाफट फेंक। हाँ, चला, चला, ये खड़ा लंठ राजा का वोट उठना पड़ा। हाँ, हाँ, जय लंठ राजा। हाँ, हाँ। वोट अब केवल ये रावण और इंद्र कोट परे, और जो है, अगर उन्हों ज्यादा से ज्यादा कुछ करे, उन्हों से वोट खड़ा हो लाइन में, लाइन में खड़ा हो जा, लाइन में खड़ा हो, लाइन में, लाइन में, लाइन में। खड़ा हो जा। अरे चाचा, राम राम। राम राम भैया, राम अरे, हम रावण ही, वही कोटवा ते हा। तोहार चुनाव निशानवा का हुआ है? हमार चुनाव निशान भैंसा है, भैंसा। अच्छा, अच्छा, बस ठीक सुना। है, ठीक। इंद्र के जिन देहा। उनकर का हुआ चुनाव निशान? अरे, उनकर तो कुकुर है, लेकिन उनकर देहा जिन। कुकुर तो बहुत काटत है। यही नाते हमका जितावा, जवन कहबा तवन दे। ठीक है, ठीक है रावण। तुरंत तोरे नाम 10 बीघा जमीन लिख दे। मंदोदरी क हमका दे देहा। अरे हम देहे। ठीक है, जा, सोने के लंका देहे भैया। दे, दे, दे। भैया, ठीक है। हाँ, हाँ। सब बात की हो। चला, निकल, बाहर जा। सेकाई चल लगावे। चल जा, जल्दी फटाफट। हाँ, हाँ, वही तो। हो जल्दी, जल्दी, सबको फटाफट। जल्दी ला। थप्पा मारा। के का वोट देता? अरे भाई, निकरा हो। के का वोट देबा? निकरा, निकरा, निकरा। ये चला। थप्पा मारा। मारा, मारा, फटाफट। अरे प्रभु, कुछ याद बा? कुकुरन ठप्पा लगाया। भुलाया जी, उनमें जाए तो गधा ठोक दा। ठीक है, गधा। हाँ प्रभु, हमन की जितावा। हाँ। रावण जिता देबे, पूरे मारे संसार नाश कर जाए। अरे प्रभु, आशीर्वाद द्या। प्रभु, बस आपका बहुत बहुत धन्यवाद। आप अयोध्या से आए यहाँ वोट दे, लेकिन भुलाया जिन, सबने पूछा कैसा है, रावण का चुनाव चिन्ह भैंसा है प्रभु। याद रख्या प्रभु, याद रख्या। याद बा। देखा, यही समय बाटे, हमका जितावा, हम तोका अपने लंका है, हम तू ही के दे देब, हम ना रखब। तोका खातिर एसी, कूलर, फ्रिज, पंखा, हियाँ तक नया अयोध्या निर्माण कर दे प्रभु। वोटवा काटा जिन। ठीक है। इंद्र के जिन देहा, हाँ। हमहिन के देहा प्रभु, ठीक है ना? हाँ। भाई सब चौन से लगा, ठीक है? थप्पा लगाओ, थप्पा लगाओ। थप्पा लगाओ। जा अंदर जा। ए राम, हाँ। सैनिटाइजर लगाया? अच्छा, भुला जाता है। भुलाई जाबे ना, कोरोना से पेल दे। निकरा, चला। के है भैया? कौन वो तो हनुमान है। इतना लेट कैसे कइ दे? मारब एक डंडा तो सही हो जाबे। जल्दी, जल्दी ले। जल्दी ले, जल्दी ले, चला। क्या इतना देर? एक काम कर। हाँ प्रभु, वोटिया के कह दिया? ठीक है प्रभु। तू बुला रहा तभी आए हैं। ठीक है प्रभु। हम जाते हैं अपना अयोध्या। प्रभु चलाई। अरे प्रभु। का बा? का बा, वोटवा दे दिया? हाँ, तू दे हाँ। अरे वाह प्रभु। हाँ। बस भैंसे में ठप्पा लगाया है ना? हाँ। अरे वाह प्रभु, चलो ठीक है, आपका बुलाए रहे, कम से कम इतनी दूर अयोध्या से आप सब वोट दे के आए ना। अरे बजरंग बली, हाँ। मोहरिया लगाए बाटा ना? हाँ। अब की बार हमका जितावा, तोका सब नया मुकुट, नया गदा, नया चड्ढा, आपका नया हार देबै। ये बताओ, पानी वानी पिया? हाँ, पानी वानी ना पिए अब। चला, तोका ठंडा चाउमीन खिया आई। इंद्र तोका कुछ न पूछे होई। हम जाते फिर अयोध्या, हम काऊ चाउमीन खाबै। हे प्रभु, अरे इतनी दूर से आई है, कम से कम ठंडवा पिए जा। चला फिर। कहा था दारू पिया। अच्छा ठीक है, तोका लेट होत हो, इसकरा जा प्रभु जा। हाँ, जा। जा, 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 जा। आराम से, आराम से, हाँ, जीत गया बा, एकदम ठीक। अच्छा, वोट हमार पड़त बा खूब? हाँ, खूब पड़ गए बा। तोहरे पड़बे की। कुल पड़ गए बाटे, चिंता जिन और इंद्र का? हाँ, इंद्र का कुछ नहीं पड़ा। अरे वाह, हाँ। इंतजार करते ही हाँ। ब्रह्मा, विष्णु, महेश का। हाँ, हाँ, ठीक है। अबे सब आवत है वोट हाँ, तब तोहरे जीत। अरे प्रभु, अरे ब्रह्मा, विष्णु, महेश, आइ गए। हाँ। एका ध्यान दे रहा, सबने पूछा कैसे है? रावण का चुनाव चिन्ह भैंसा है। क्यों रे? हाँ भोलेनाथ, आप वोटवा हमका दे द्या। अरे रावण, तोहार वोट कितना पड़ा बे? अरे हमार बहुत पड़ा है प्रभु। इंद्र देखात नाहीं बाटे, इंद्र भाग गए। इंद्र ज्यादा तोका पड़ गयो वोट? हमका बहुत पड़ा है प्रभु। इंद्र ज्यादा? हाँ। चलो फिर हम वोट दे के आवत ही तोका। ठीक है, और सुना ब्रह्मा, तू हमका मना कह रहा है दिन, लेकिन आज भैंसे वोट लगाया और भारी से भारी मतों से रावण की विजय बनाया। क्यों रे? अरे प्रभु विष्णु, आप तो हमार अन्नदाता हन, आप तो हमरे साथे हन, हमका माने रहा वोट देगा, हमका आप दई हैं भैंसा पे। वोट के दे वो। ठीक है। ब्रह्मा, ला, मोहर लगाओ। ए ब्रह्मा, सैनिटाइजरवा के लगाए? बुढ़ाई दाई जवानी छावत है क्या? क्यों रे? आराम से सैनिटाइजर लगाई लिया। लगा, लगा, वोट दे जल्दी जा। बस। तेल है क्या? जा। चला। चला, चला, बाहर, बाहर, भागा। चला बे, और जगह चला। भागा। अबे, और जने नहीं, भागा ये। ठप्पा लगाओ, ठप्पा लगाओ, चलिए, चला। Sanitiser, sanitiser. अरे सारे दूसरे लोग कहाँ दिमाग का मारा। अब उनका निकल गया। चला, चला, निकला जल्दी। अच्छा, भाग, भाग, भाग। अरे बालक, पर्ची काटा। बालक अधिकारी है, अधिकारी सही से बोले। अरे बालक, हमका ना चिंता, हम महादेव हई। ओबा महादेव अपने कैलाश, हियाँ ना। पर्ची काटा, पर्ची काटा, पर्ची। चला जल्दी, चला जल्दी। कहाँ, कहाँ, कहाँ? का करता? निकला जल्दी फटाफट। अरे, वो रावण सेना आवत बा। भागा, भागा, मारा। भागा, भागा, मनुष्य पीछे लगा है। ऊपर आ रहा है। अरे, का रावण, का बा? अरे, सुना कहीं महादेव वोटे डब्बा लेके भाग गए। अरे, सरवा लेके भाग का करे, लेकिन वो खेते बाटेन दू जने हमार। हम महादेव को छोड़ब ना। तार चौकीदार है, कहाँ गए? चौकीदार उनके पीछे का है ना बे? अरे, वो भाग के लागत है, वो कैलाश पे लेके भागे होई। हे महादेव, तू वोटे डब्बा लेके भाग गया। एक चीज समझा कि हम नहीं जीता वोट। हम इंद्र का स्वर्ग के सिंहासन बैठे नहीं देबै। हम ही रावण स्वर्ग के सिंहासन हम इंद्र के ले लेते भाई। हे अधिकारी, ई मलक आदत तोका गोली मार दे। ए रावण, बाहर एक्स्ट्रा होता है, हमारे बंदूकें मार भेजा खाली हो जाए पूरा। रावण, अरे रावण। रावण होगा तो अपने लंका खो। हे महादेव, अरे इंद्र कहाँ बाटा? कहाँ गया इंद्र? इंद्र छलिया। अरे लड़ाई से क्या चाहिए है? अरे तू छल गया। अरे लड़ाई से क्या चाहिए? तू ही भगाया, हम जानते ही। तहार और शंकर जी के पूरी साजिश आई। तोरी इस राजा को देखे ही। मैं जानते लड़ाई से बचा, लड़ाई से बचा, लड़ाई से बचा। ए इंद्र, हम तोका छोड़ा जा। स्वर्ग के सिंहासन। हम इनका स्वर्ग के सिंहासन बैठे थे। छोड़ा, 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 छोड़ा। हे महादेव, हम आवत हई। इंद्र चला। या! सर जी, तो आज हमार काम कइ देन, एकदम बढ़िया, अब हमही जीते चाहे साथ। अब जीत ना पाए इंद्र, अब तू ही राजा बनबा, तू ही। अब रावण जीत ना पाए, हम जक्का डब्बा उठाए लाए बाटी हुआँ से। हे शंकर, अरे तू चाहे तीनों लोक में छुप जा, हम तोका छोड़ब ना। हमरे साथे छल किहे हैं, छल होई के बाटे। ये इंद्र और शंकर जी मिल के हमरे साथे छल किहे हैं। हमार वोटे डब्बा लेके भाग गए हैं। हम जीते वाला रहे, हम स्वर्ग राजा बने वाला रहे, लेकिन हम कौनो हाल में हम इंद्र का स्वर्ग गद्दी पर देखा कि मैं भी पानी पानी हो गई, सैया ने देखा ऐसे कि मैं भी पानी पानी हो गई। ले ला पुदीना, ले ला पुदीना, हाँ, हाँ। का माता गौरा? का भा? अरे, आप बड़ा ले लो पुदीना, ले लो पुदीना करती हो। क्यों रे? किताब बनावती हो का? हाँ। ये बतावा, शंकर जी कहाँ गए? जा रहे हैं वोट दे। अरे, वोट दे गए रहे, तोका पता ना है ना? वो हमार वोट के डब्बा लेके भाग गए, हम जीते ही वाला रहे। हम का करी? हमरे साथे छल कैले हैं। अब हम उनका छोड़ब न, लागत है वो हमरे डर के मारी या कैलाश पे नाहीं आए। लागत है कतौ अंते भाग गए। हमका जनात बा, वो इंद्र के लगे चला गए। अब ऐस करा, अब डब्बा देश मिला ना, ना तो वोटे मिले। अब ऐस करा, अब तू ही मिली आओ पार्वती। अब हम बदला ले खातिर हम तोहार अगवा करब। अब तो का करता भगवती गाड़ू? भगवती गाड़ू ना? हाँ। ए, भगवती गाड़ू छोड़ा हमका। नदी गाड़ू कहाँ हमका ले चलता है रे? भगवती गाड़ू तो निकल जा, बस से चला जा। अरे हम छोड़ब ना। जब तक हम स्वर्ग राजा बनब ना, तब तक हम तोका छोड़ब ना। हम तोका अपने लगे रखे रहब, अपने लंका में। भगवती गाड़ू को छोड़ देना। ना छोड़ब, ना छोड़ब पार्वती तोका, ना छोड़ब। हमरे साथे छल भवा, हम ना छोड़ब तोका। अब तोका छोड़ावे खातिर शंकर जी के आवे के पड़े, तबे छोड़ब।